बहुत दिन है कि अपने से ब्रेड पकौड़ा नहीं खावा गा, ना चाय पिया गा है दोपहर के। भाभी से कह दो कुछ बना देती ना तो सही रहता है। अरे बहिनी, कहा करा बना, कहित ना उनसे, कहाँ गई? हाँ, तो बोल देना, कुछ करत है, बना ले आए। ओ बड़को। हाँ, अम्मा। हियाँ पहले तू। अबहिले देखाए नाहीं परिन। एक नंबर के कामचोर हैं दोनों जने। अरे, इनका सबका काव कही, हमार तो इनसे सबसे का नहीं कौने घरे हम बियाह कई, पछतात है। भगवान रामा हो रामा, काज नहीं। हाँ, अम्मा। हमार बहिनी कुछ खाए मन करता है, कुछ बनाओ तो हमरे बहिनी का। का बनाई? बहिनी बताओ, जो हमारी बहिनी खाए का ब्रेड पकौड़ा बना लो भाभी, चाय बना लो। और ठीक है, जल्दी बना के लाइयो। और उधर भैया बप्पा काम करत हो ना, तो कुछ बना लियो। ठीक है। ओके, जल्दी लेके आओ। लेके आओ। बतलाई ना तीनों जनी, तो जने बकता ही नहीं हुआ दिन भर, का नहीं का बतला करत सब जनी। ठीक है। हाँ बहिनी, गए हैं बना के लाई। और कुछ खाए के मन कर तो बता दे। नहीं अम्मा, खाए वाए के ना, चलो आज पार्लर चला जा, बहुत दिन से पार्लर नहीं गवा गा। हाँ, चलो। देखो, सगरो नाखून खराब हो जाता है। हमरे बहिनी खथवा आए दे, हमार बहिनी बताओ, इतनी नाजुक से हमार बहिनी। हाँ, चला। हे छोटको। हाँ, बड़को। बूढ़ा कहती हैं, ब्रेड पकौड़ा चाय बनाए दियो। का सबका तो और किंची देर बैठे रहा, नहीं होता। एक जनी जौन बेटुइया बैठी बाटी, कहती है, "हमार ब्रेड पकौड़ा खाए के मन कहता है।" यही कि ना बनवाए दी। के सबके यही दिमाग में आता, बियाह गौन कर दी, इनका पठाई दिए, घरे में बैठाए रही हैं, खइहस करी हैं वही घरे में। चलो फिर बना लीन जाए, का करा जाए। चलो, ई बुढ़िया बड़ी हरामिन बाटे। हाँ, सगरो गत कह देती कि खाना में मिला जहर दे दियो, खा के मरी जाए बुढ़िया। मरिन जाए तब छुट्टी। चलो बहिनी, हम चाय डाल दी, तू बनाओ का। चलो उठाओ। चलो। एका सब रहा दियो, बाद में बनाओ जी। चलो। पहली कहाँ से आ गया बप्पा, इनसे लाख गुना बहिनी बहुत सही रहे ये। हाँ। बप्पा बुला ली जा तब और आ जा। बहिनी उधर ही चाहिए डाल दियो, नहीं तो अब्बे चिल्लइहैं चार। कहती हैं जल्दी से बना के लायू, एको टाइम ना लगायू। हाँ, तेल वाला डाल के ला रखी, उले उले। देखा ये बड़का अम्मा, देखो पहले को तेल बाटे। लावत नहीं, बस लाल लाइन का सबका सब्जी। चलो रहा दियो, चलो चाय बना के दे दियो, ब्रेड पकौड़ा रहा दियो, खाइए। इनका सबका लावे के ना कहो, बस हम ही सभी सब चीज लाई और कहूँ जाबो ना करी, सब चीज करी। हाँ, तो सब बर्तन एक नंबर के कामचोर या, कोनो काम बताइए ना ढंग से करे नहीं हो तो देख ले, सगरा बर्तन तोड़ डालती है घरे के। इनके सबके बाप हाँ? कसम है। इतनी देर हो गया, पता नहीं का करते, में लागत बनौते नहीं ना। अरे इनके सबका काव कही हम। बड़को, बना कि ना तोहार? अबहीं ना अम्मा। कहिया बनई? अरे बनत बाटे। देखत है कितना टाइम लागत है, इतना टाइम लागत है बनावे में। तू बनात रही अम्मा, इतनी जल्दी बन जात रहा, पता नहीं कितनी देर लगावत है दोनों जनी, बना ना पावत है। इनके सबके दिन में बकते ही नहीं चुकत, का नहीं का बतला कर दिन सब ही। अरे अम्मा कितने तेज तेज से बोलत हैं, अब हम कुछ बोल देबे तो नन तो ऐसो खराब रहत ही। अरे इनका सबका का कही, इनका सुधरवा दी जाए, बस ठिकाए सब ही। आवे दियो तोरे भैया का, तब इनका सबका बताई, इनके दो जनी का बहुत बोला, मुँह कुछ ज्यादा न चलता चटा चटा इनके सब जनी के आज। बला तो काव करते हैं दोनों जनी, बला पूछा तो। बड़को। हाँ अम्मा। छोटका के लेके दोनों जनी आ गया तो। आए काव करते सब ही? सब फूक देते बर्तन वर्तन का। आए? का अम्मा? का अम्मा? इतनी देर से काव करते दोनों जनी? चाय बनाई थे और काव करी थे? इतनी देर लागत है चाय बने में? मशीन ना हो जे बना के दे दी तो है। गैस या तो चूल्हा ना बनायो का, इतना गैस भरा दे हम ही हमार। तू नंदुआ नंद खानी रहो, ठीक है? तू बीच में ना बोलियो। बोलिए तो हमार बहिनी हुआ है। तोहरे का है? जाओ चुप्पे मारे चाय बनाओ, बहुत बोली सब। जाओ। आवे दियो आज हमरे भैया का, बताई थी तुमसे। ना मारो ना कहूँ दोनों जनी का आज घरे में। तुम्हारे चाय बना के लेके आओ फटाफट से। ना बना के ना चला, बस बोले कह दे बस सब जनी का। 1 घंटा होएगा, इसे चाय नहीं बनती है गिलास। अरे, काव करे? करा फोनवा। करी तई। हेलो, हाँ भैया, बाबू हमका सबका बुला लाओ, चाय वाय पी लियो, भाभी बनाए हैं चाय। कब से सबई खेते में काम करता है, सबई चाय वाय पी लियो, फिर जाए खाना वाना खाए के। हाँ ठीक है, जल्दी आओ। हाँ ठीक है, आओ भैया। आओ दा अम्मा। आओ दा, हाँ, आवे दे बहिनी, काम भई थक गए सब, काव करे। हाँ, तब तक बन जाए चाय वाय। चाहियो बना दी सब, काव करे बना। आज तो मन लागत है पूरा दिने बना दी है चाय बनावे में। लगा दी। का करी इन सबसे, हमार तो मन करत का करी कि सबके भगाई दी घरा मा से, लेकिन का करी बहिनी, फिर हमरे बहिनी खाना बनावे के परे ना फिर। नहीं अम्मा, भगाए ना, नहीं, अपन सबका सब काम करे के पड़े। हाँ बहिनी, यही तो हम कुछ कहित नहीं सब जनी ज्यादा कि बनावे, खवावे अपने आज सबको। भैया आज बतावा जाए इनके दोनों जने के। काम करे एक नंबर ना है ना, कुछ काम चोर एक नंबर के हैं दोनों जने। अब बोले में बड़को देखत है कौन जवनिया चला चटर चटर पूरा जैसे ऐसे अपने घरे वहाँ ऐसे बोलत रही वही है, क्यों ऐसे जानते हैं, हमारे अम्मा से ना जीत पाई है, इनके बताए थे भैया, आवाज बताई। फोन आ रहा, चली बाबू को बताइ दी, चहिया ये पियावे, खाना वाना खाए। ओ बाबू। हाँ। चलो चहिया पियाओ, फोन आ रहा घर से। चहिया बन गया है? हाँ, चहिया बनी। चलो भैया, चहिया पिया। चलो पी के आई। कितनी देर होइगा बा, चहिया लेके नहीं आ से बुलाओ तो। बड़का। हाँ। चहिया आए कि ना आए? अरे लाइत ही। लेके आओ जल्दी तो। चाय बनाओ के सबई दिन भाई। खानी कौन चाय बनती है? ले अम्मा। पहले हमरे बच्ची के दियो पिए, हमरे बहिनी के दियो पहले पिए। और ई का भा? भैया ना आए? और ब्रेड पकौड़ा जो कह रहे बनाए का भा? तेल वाल बा कुछ घरे मा कि बनबे करे? बतावे चाहिए, तेल नून नहीं है घरे दुआरे। बताए तो नहीं, संझा खा बैठी रही तो, खा बैठी रही, बताए ना रहे ने। अरे तो सुबेरे बतावे चाहिए, खावे का रात में भुलाए ना जाब हम। इतनी तो ना बुढ़ाए गए बाटू, तू भुला जाबू सगरो बतिया। बताओ, कैसे लागत इनका सब कुछ कहा तो? तेल मसाला ना न घरे में, ब्रेड पकौड़ा चाय बना के लेके आओ, इनके दू जने का बैठी हैं। अरे बताओ तो, चाय बना के लाई जाए कि नहीं तो सब जनी का? बना के लाई बाटन चहिया। पिया। देखो चहिया कैसे भाई, नीक नीक बनी है कि नहीं? ये कौन चाय बनाए हो? एको नीक लागत है ई? देखी बहिनी तो। चीनी उनी में कुछ डाले नहीं है, चाय बनाए हैं। चाय बनाए से बही, ना चीनी जनाती है, ना चाय पत्ती, ना अदरक। चाय बनाए से होने काने कान के माँ पतारी का सिखाएंगे सब जनी। तू तो सिखा ना पाबू। अरे काहे तुझे बताओ सिखौबे करबे, का जल्दी पढ़ाबे हमारे? हम ना आराम करी का? का तोरे मन आराम तो करत ही, कौन लढ़िया तेल दियत बाटी तू? अरे तू कौन लढ़िया तेल दिया? दो टाइम पे चाय तो ढंग से एक जनी भी तो ये बैठी बाटी, इनका ना कह पाउती हो। तो अपने माता बाप के स्कूल ना सीख के आए बाटी का? अरे, ए, बड़को, सिखाई? इनका कम बोली तू। ज्यादा हमारे बहिनी कुछ कही ना, ठीक है? बड़ी नीक यहाँ छछुंदरी अस मुँह लेहे बाटी। वैसे तो नीके बाटेन। बहुत नीक बाटी। का हुआ, सब कच कच लगाया हो? हाँ? पता ना है बाबू, सब दिन और रात कच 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 लगाए रहते हैं। सवाने से आओ यार, 2 मिनट के यहाँ कच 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 मारे हैं, दिमाग खराब कर दे हैं वही। चाय पानी 2 मिनट मिले का, लेकिन इनके सबके कच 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 लाग रहा। बैठा बाबू। अरे देखा था बाबू, चाय बनाए सब। कच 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 लगाए, दिमाग खराब किया। अरे चलिए पी के देख बाबू, कौन चाय बनाए हैं सब भाई? कौन चाय बनाए हैं? अरे पीबा एक दाई तो, ना चीनी बनाए हैं, ना चाय पत्ती बनाए हैं सब। लाओ, लाओ। पी के देखा कौन चाय बनाए सब भाई। चाय बनाए हैं। बढ़िया चाय बा, ठीक तो बा बाबू। बढ़िया चाय बा, बताओ, बताओ। सही तो बा बाबू। सबे कबाड़े घर बनाए ले हैं। मंगता, मंगता बढ़िया ठीक है, नहीं तो नहीं ठीक है। अरे, चहिया एक बार पी के देखबो, तो नीक लागे, तो नहीं सब तो तब हो रहबो, तो बढ़िया चाय, बढ़िया चाय बा, अरे, बढ़िया। नीक लागे। का भैया? चहिया ठीक है बाबू, ये सही फालतू कच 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 लगाए रहत हैं। तो हमारा बेटा तो अपन किस में ताप रहा था तू? गलती तोरे सबका है। ये लो फिर। जा पिया तोरे से भाई। पिया तो ये। समझा दिया। अगर नीक खाए लगने तो हम सब रहब। तू खुदे खराब ही हो। अरे हम कहाँ खराब कच कच लगाए हो घर में, तुम्हारे हो, माठा मारे हो नहीं। या? हाँ, इनके सब पानी खाना नहीं बना चाहिए बाबू। चहिया ठीक है, कड़वा ठीक है हो। सही बात बाबू। अब का ओकर चाशनी थोड़ी ना पिया जाए। ये सब बढ़िया बहतरिया होए। अरे तो बाबू, मैं सब का पूरी जिंदगी तुम्हारे साथ कहे खाते हो? ये चाहिए पियो, ले, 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 ले। ये भाई, चलो बाबू, चली। चाय बनाए हो? चाय बनाए रही हो, बताओ। तो दादा पीन, भैया पीन, ऐसे चाय बनाए सब सीखे आ, दोनों जने सीखे आ। पियत रहे, जब सुख करबो तब पिए। और चाय बना के पी लिया, दादा ने। और सुन लियो, अगर आज रात के खाना ठीक से ना बना, तो इस दिन ना घर से निकल, कहीं सब जनी। खाना बना, खाना बना के रखे सब जने। अब हम जनी आई तई, जाते पाला। चले जाओ सब, मेरे आगे से जाओ। इनका सब खराब जाता है, कौन घर से आई नहीं सब। बैठो, बैठो। मेरे बहनी का निकाल, सुंदर करे, अपने सुंदर के खाए, सुंदर। माई नहीं, मेरे बहनी का, अरे माँ बहनी से नहीं क्या बताओ? परलोक के परी, रखने को नहीं आए ना पूरा। बहनी? हाँ, अम्मा। कुछ कहत रहू ना, कहाँ है? हाँ, हम कहत रहन, चलो पार्लर चला जा, बहुत दिन होइगा अपन से कुछ करावा नहीं गा है, ना बाल कटवावा गा है, ना मेकअप करावा गा, कुछ नहीं करावा गा है। चलो, चला जाए। हाँ, बता दो, घर और बढ़िया से देखिए दोनों जनी, नहीं तो घर में घुसर के मोबाइल देखा, दिन भर मोबाइल देखा कर, काम ना करे कहा को जनी का। बलाए के बता दो, घर और देखिए। बड़का, ओ बड़को। हाँ, देखी छोटको, फिर मारिन, फिर बलाइन। अरे, इनका सबका बैठ ना पाइए, बैठे रहा, इसने किंची दे जाई ना कहीं कि ला बैठ जाई। चलो नहीं, सुख से जिए ना दीहैं दोनों जनी। ये ना सोचते कि हम सब मनई होई। का है? हम और हमार बहिनी जाते पार्लर, ठीक है, और दोनों जनी घरे सही से रहियो और घर दुआर देखे रहियो, मोबाइल में ना हली रहियो, ठीक है? यही बाकी रह जाओ। जा तो है ये, अरे तू बरत हमरे बहिनी के देख के का करत तू? केहू बरता नहीं का अभी तो एक दिया। जा अंदर, तू जा, छछंदरी के मुँह, तू जा अंदर। का कही? चुपचाप जाओ, कहीं बैठो। अरे आप तोहर भैया उनका सबके बताई। शाम के अच्छा से खाना बनावे के चाहिए। अबे हम आए थे अम्मा। चलो अम्मा, चलो। हाँ, चलो बहिनी। चलो बहिनी, चली। जा देख रे छोटकी, गइन कि नाही दोनों जनी। हाँ, जा देख के। जा देख के हो तो। बड़को, गइन सब ही। गइन? हाँ। चलो, चलो दोनों जनी बैठ के रील बनावा जाए, जाए दिए हमका दोनों खाना पीना बारे। हाँ, बड़को चली। अब हटारा पल्लू का डाले बाटू पल्लुआ। सही पूरा अकच करे रहती हरदम। बहिनी, हमरे के रिचार्ज ना, ना तोरे के बा रिचार्ज छोटकी? हाँ, बाटे, बाटे। तो चला वीडियो बना जाए। चलो। कौन गाना लगाई? कौन चलाओ ते बनावा जाए। हिंदी की भोजपुरिया? नाही भोजपुरी, हिंदी नाही। बना ले जल्दी जल्दी, नहीं अउतिन होइहैं, अबे फिर काने पर चढ़ जइहैं मूड़े पे। बनावा जाए, इधर बैठी। हाँ, बैठो। जल्दी एक ही गाना हेरो बनाओ। ले तू पकड़ो धरिया से, बढ़िया है। यार फिल्टर सही बा छोटकी? हाँ हो, बढ़िया होता गोर गोर ना। बनाई? चलो। अच्छा, जल्दी फोटो खींच लो, सही रहे। ठीक है। वीडियो तो बहुत टाइम पे आ जइहैं सब जनी ना। ठीक है, पोज करो कौन? ये होइगा, चलो दूसरा फिल्टर लगाओ। ये वाला सही बा? हाँ, सही बा। हे छोटको, ठिन देखे रहे रील पे, जौन दिला बनावा, चलो बना के खींचा जाए। ऐसे तो? हाँ, ऐसे। देख छोटकी, सही बा फोटिया ना? हाँ, वो बड़को बहुत नीक आवतिया। अबे स्टोरी लगोबे। चला। पर रिचार्जवे ना है ना, का करी रिचार्जवा का? चला। ये बूढ़ा फरसिया में देखे रहे ने। पैसा रखा। 300 रुपया रही है। हाँ, चला फिर डलवा ले। पर केहू बतायो ना छोटको, देखो। हाँ, हम ना बताई। देखो चिल्लात ही ना है, अब्बे निकाल लेबे और खइहैं। ए बहिनी, देखा हमार थ्रेडिंग बढ़िया बनी है कि ना, देखो बहिनी। अरे हाँ अम्मा, कितनी बढ़िया लागत है। हाँ? अम्मा, बरवा कटान देखो, सही लागत है अम्मा। बहिनी, हाँ बहिनी, वैसे सुंदर है, का है, का है? हाँ अम्मा, एकदम सही करा। हमें लागत अम्मा कुछ करे ना होइहैं दोनों जनी, एक नंबर के कामचोरे बाटिन। चलो देखा जाए पहले काउ करती हैं दोनों जनी। देख ले अम्मा, दोनों जनी ऐसे बैठ के मोबाइल चलाते हैं। बता तो, बता कि घरे के सगरो काम करे क्या? बताओ, पल्लू नहीं ले। पल्लू का होता है? पल्लू ले जल्दी से तो। पल्लू लियो। हमारे घरे में नहीं आता, तब बस नहीं, पल्लू ना ले, जल्दी ले। हमार पल्लू हटे सब ही बताओ। पल्लू हटा के दुआरे बैठी हैं। देखत ये छोटकी है। अब कहाँ हो जाती? पहले कैसे यही बाकी रहा, बुढ़ाए गई, चश्मा लगाए हैं। अरे, जरी हमें पूरी जिंदगी दिया के तू। इनका देखो। घरे आयो। का मेरे चाहो का है? खैया से लगाया घरे भरन दे। जा चुपचाप से अंदर, तो काम ना करे का को जनी का। देखत तो है का, हे छोटकी, हे छोटकी, ना चश्मा लगा के आई है। गौना में बेइज्जती हुए। छोटको, ये बाकी रे पार्लर गए रही, देखत ये तैयार होके आई। अरे, बहुत नीक लागत है, काव का है? अम्मा कैसे बोलत हैं? नीक ना ना का? अरे, हमारे बहिनी कुछ कही ना। अरे, देखा दाई इनका मिर्चा हो। अरे, तू तो नीक ही आई बाटी हुआँ से अपने। तू तो छठियानी हो, देखत हो चश्मा लगा के आई हो। अरे, बुढ़ाए के तुम जमाने में छठिया गए बाटी, काम ना करे का, बस काम करे का ले। हमारा सबका उमर यहाँ है, सब करे का, इनके बा बुढ़िया का। अरे, हमार माई तोहरे खानी नहीं ना, जहाँ पार्लर। बताओ, मैं घर में क्या बूढ़ा वूढ़ा नहीं ना। देखी छोटका, हैप्पी है, हैप्पी है। बहुत नीक लागत है, का कहें? कटाई के दिखाई ना का? बूढ़ा देखो इनके। अरे जरा। चल छोटकी, चला जा, नहीं है, कुकुरिन के मुँहे ना लागो, नहीं घरे से निकाल दी हैं। अरे, बहुत ज्यादा बनल है। देखा ते अम्मा, दुनिया ने कैसे लड़त रही हैं। एक काम ना करे कहो, दुनिया ने बैठ के मोबाइल चलावत रही। इनका दुनिया के लागत है ना, घर से निकलवाई इनका परे, तब मानिए दोनों जनी। ऐसे ना मानिए बिना कुछ कहे। आवा दे भैया का बताए थे, इनका दुनिया ने नहीं हट भेजन, तब है कहीं इनका निकाले के परे घर से, लागत है। कौने में दुआरवा बैठी देखियो हो? हाँ, ओ बताओ, मुड़ नहीं ढाके, पूरा पल्लू गिरा के पूरा बैठी है, आओ बनी। हमें देखियो बहिनी, जब तो से छोट छोट रही, कहीं हमारे मुड़े पर से पल्लू नहीं हटा। हाँ, अम्मा हरदम पल्लू ले रहा थी हमारा, मैं इतनी निक्कू आ, ऐसे बताओ, पल्लू गिरा के यहाँ बैठी है, पूरा गाँव जवार देखा था सब मनई। अरे काव करे, काव कइ लिए? बढ़िया इज्जत एकदम माटी मिला दिए दोनों का, दोनों घर से निकलाइन का परे। इज्जत सबही कमाने न। और ये सबही रील बनावत है, रील, बड़ी रील। बहिनी कैसे बनत, हमहू तू बनाओ जाए आज। हाँ, अम्मा सिखा जाए अपने से। हाँ, अरे न जाने हमही सबही सब कर ले, अब हमहू तू बनाओ जाए कि देख देख के और बारे। और जर जाए दोनों जनी, जर के मर जाए दोनों जनी एक घर में। बढ़िया ही है सबही, जैसे पूरा वो भय रहत हैं। हमरे बहिनी का कहीं छछूंदर, ये छछूंदर, इनके माई इनके पूरा खानदान छछूंदर। हाय गाइस, हमने आज यहाँ पे एक वीडियो बनाया जो कि मनोरंजन के लिए। आप लोग वीडियो देखना ना भूलिएगा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।